अरे भाई, बच्चा पैदा करवाओ, बच्चा पैदा करवाओ। जिसको बच्चा नहीं हो रहा है, वो दुबई वाले डॉक्टर से मिलके बच्चा पैदा करवाएं। एक दिन में ही बच्चा पैदा करें। एक ही बार में दवा कराने के बाद में जिंदगी भर के लिए खुशी का माहौल बनाएं, बच्चा पैदा करवाएं। अरे डॉक्टर साहब, हियाँ हमार मूड़ फाटा जात बाटे, दर्द के मारा एकदम मरा जात बाटे हम, खूने खून बहत बाटे। तू बच्चा पैदा करावत बाटे, हियाँ हमार दवाई ववाई करबो कुछ कि नाहीं? अरे झगरू काका, अब तू हमरे लगे आइ गए बाट्यो। अब्बे चुटकी में तहर दर्द खतम कइ दीथ, 2 मिनट के अंदर तहर दर्द वर्द कुछ गायब एकदम से ना, तुहें पता ही नहीं लागी कि हमरे चोट लाग बाटे। और कैसे ही इतना भारी चोट लाग गो, कौन हादसा होइ गया तोहरे साथे, इतना कुल्ले खून बहत बाटे तोहर? बैठो, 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 फटाक से नहीं तोहर दवाई करी हम पहले। अरे डॉक्टर साहब, तू का एतना सवाल जवाब करत बाट्यो? मेहरारू हमार हमें ईंटा फेंक के मार दीस है, यही नाते हम चोटाई गएन बाटे। तू हमार इलाज करबो कि नाहीं? हमार मूड़ फाटा जात बा एकदम दर्द के नाता, और तू हियाँ बकचोदी पेले हो। अरे तो मेहरारू ईंटा फेंक के तुहें मार दीस बाटे तो कौनो वजह तो होई, यही नाते मेहरारू तुहें ईंटा फेंक के मार दीस। कि ओका कुकुर काटे रहा कि तुहें ईंटा फेंक के मार दियो? कौनो कारण, कौनो वजह होई, कौनो गलती तो के होबो, यही नाते फेंक के मारे होई कि वैसे तुहें फेंक के मार दीस झूठे। अरे डॉक्टर साहब, तू बहुत बड़ा वाहियात आदमी हो। तुहें हमार दवाई करे के चाही कि हमार कुंडली जनबो? अगर जो कौनो मरीज आवत है तो ओकर दवाई तू पहले करत हो कि ओकर कुंडली जानत हो, का भय, कैसे भय, कौने नाते भय, काहे के चोट लाग, ये का कुल तू जनबो? आय? अरे काका, गाँव गढ़ी का आदमी हो तो तुमसे पूछ लियन हम कि का भय, कैसे भय, काहे इतना चोट लाग। और केहू दूसर होते तो हम का करे पूछे जातेन, का करे जाते जातेन, दवाई आपन करतेन। अब बताओ, इतना कुल्ले खून बहत हो, पहले नंबर तो तू रोवा बंद करो। काहे रोवत हो इतना? हमरे लगे आइ गा, अब्बे तहार दर्द हम खतम कइ दीत है। रोई वोई बंद करो तू पहले चाचा। अच्छा तो ई बताओ काका, इतना भारी तुहें चोट लाग गए, कवन ऐसन काम कइ दे रहे हो कि काकी कहिया तुहें ईंटा फेंक के मारे के पड़ा? आय, कुछ लागत है बहुत बड़ा कांड कइ दियो रहा तू। अरे यार डॉक्टर, तू बहुत बड़ा बकचोद आदमी हो। हमार दवाई नहीं करत हो, खाली खाल बकचोदी करत हो। अपने सड़वैनी के आँख मारत रहन हम, और काव। यही नाते हमार मेहरारू देख लीस बाटे, ईंटा फेंक के मार दीस, मूड़ फूट गया हमार, और काव करत रहन ओकरे साथे हम। वाह काका वाह, जियो। ई बुढ़ौती मा तू सड़वैनी पे लाइन मरबाओ, तो काकी ईंटा फेंक के नाहीं मारी, तो का तुहें फूल फेंक के मारी? अरे अब तो सुधर जाओ तू। बचपना रहा तब जानत रहन कि तू यहर वहर मेहराईपन करत रहो, लेकिन अब बुढ़ाई गयो तब तोहरे अकिल होइ जाए के चाही। लेकिन यह बुढ़ौती महिया तू मेहराईपन करबो, तो कैसे काम चली? अब कौनो लड़की के चढ़बो, अगर जो ऊ देखी, तो तुहें ईंटा फेंक के नाहीं मारी, का तुहें पूजी? बताओ भला भाई। अरे डॉक्टर साहब, तू नाहीं जनते हो, अबहीं भी ये मेहराईपन छोड़े नाहीं है। गाँव का कौनो भी मेहरारू अगर जाती तो ओका देख देख आँख मारत है। अब कौनो कुछ बोलत नाहीं कि हाँ, बूढ़े आदमी है, बुजुर्ग आदमी है, काव बोले, काव कहे, चलो छोड़ो हटाओ। लेकिन तो आज इनके सड़ुआइन घरे आए घूमे टहरे खातिर, तो ओका आँख मारे लगे सामने बैठा के। अब देखी काकी तो ईंटा फेंक के मार दी तो कौन बगत करी? अब बिलबिलात है, रोवत है, आए हैं दवाई करावे, कह दो डॉक्टर साहब पट्टी सट्टी और चलें घरे बैठे हैं। का रे सारे सुखवा, त हमरे सथवा बाटे हमार बुराई करे, हमार बुराई बतुआत बाटे। हाँ, तोका ही कत्ती खवाइत पियाइत है, हमेशा चौबीसों घंटा अपने साथे लिए रहित हन। आज के बाद तोका कब्बो अपने साथे लइके जाब वाब नाहीं। अच्छा नाही, तहार बुराई थोड़ी हम बतुआइत है, तहार बुराई हम काकर बतुआए जाबे? तुहें तो बताई थे तू कौन मेर का हो, कैसे हो, का हो। क्या हुआ डॉक्टर साहब, तुम क्या करती, इतना हल्ला करती, सब लोग क्यों बोलती तुम इसका दवा करती और ये जाती अपने घर को, क्यों इतना बोलती रहती है? तुम बताती हमको, हमको किस लिए बुलाती, तुम इधर बैठाती और कुछ कराती और आती नहीं। अरे नहीं बड़े डॉक्टर साहब, इनका दर्द हो रहा है बहुत ज़्यादा और ये अपनी सड़ुआइन को आँख मार रहे थे, तो इनकी पत्नी ने इनको ईंटा फेंक के मार दिया और अब ये रो रहे हैं, बिलबिला रहे हैं, दवा कराने आए हैं हमारे पास। तो इनका ब्यौरा ले रहे थे, कैसे इनको चोट लगा, क्या लगा, कोई क्राइम व्राइम तो नहीं करके आए हैं, नहीं तो बाद में हमको पुलिस को जवाब देना पड़े, इसीलिए पूछ वूछ रहा था। अच्छा, अच्छा, ठीक है, तुम इनकी दवा करती और ये जल्दी से जल्दी जाती। और ये बताती तुम डॉक्टर साहब, ये सड़ुआइन क्या होती, हमको भी बताती। ये सड़ुआइन क्या होती है? जैसे इनकी वाइफ है और इनके वाइफ की छोटी सिस्टर ही सड़ुआइन होती। अरे कहो डॉक्टर, ई होती होती का लगावती बाटे हो? कहाँ से आए बाटे, कौन डॉक्टर तू पकड़ लाए हो? ई होती, करती, जाती, काव लगावत है? और कपड़ो उपड़ो एकर देखन तो कौन मेर रंग ढंग हमें देखात नहीं, लगे जैसे बौरहा उरहा हुए, कौनो चमर मंग तक बैठाए लिए हो तू। तमीज, तुम ऐसे डॉक्टर साहब के बारे में बात करते हो? ये दुबई से आए हैं, बहुत बड़े डॉक्टर हैं, दुबई के नंबर 1 डॉक्टर हैं, इनको बुलाए हैं। जैसे किसी को बच्चा वच्चा नहीं पैदा होता तो इनके पास इलाज है, वो दवा कर देंगे और उनको बच्चा पैदा हो जाएगा। तुम ऐसे बात करते हो उनके बारे में? चुप रहो। डॉक्टर साहब, तू हमार इलाज करो, हम जाई अपने घरे। भाग कहिया ई होती करती करा करो, तू ही बच्चा उच्चा पैदा करवाओ, हमार इलाज करो फटाक से, नहीं हम जाई। लो, तुम्हारा बैंडेज कर दिया हूँ और घर जाके आराम करो अब, ठीक है? ज़्यादा इधर उधर कूदना उदना मत, नहीं तो चल जाओ गाँव महिया मेहरारू देखे तू। जाने बाटेन तू गाँव का बहुत बड़ा मेहरा हो। अरे डॉक्टर साहब, हमें कौनो दवाई वाई नहीं देबो खाए कहिया, खाली खाल हमार बैंडेज लगाई दियो बाटे, बैंडेज से ना हमार दर्द जाई? कौनो सुई हुई कुछ बे ना किहो हमरे पिछवाड़ा वहिया कि कौनो सुई लगाई दियो, ना कौनो दवाई दियो, यक्को दिन का एक्को खुराक। अब बताओ हम कैसे हमार दर्द जाई? अरे काका, तोहरे लगइबे रहेन हम टाका, और वो 36 ठौरी। तोहर इतना बड़ा घाव लाग है, कौनो मेर रुई वुई से ना तोप, कहिया तोहरे बैंडेज लगाई देहन बाटे, टाका नाहीं लगाएन बाटे, कि वैसे इतना कुले तोहरे दर्द बाटे, अब टाका लगाई, सुई कोचब तोहरे मुड़े महिया तो और पिराई, यही नाते नाहीं टाका लगाएन बाटे। और दवाई ववाई दे दीत बाटे, ले जाओ, खाओ पियो और सुओ धक्काड़ कहिया। अब ना कौनो मेहरारू ताके, नाहीं तो और बुरा तहार हाल होइ जाई। अब की लागी चोट वोट तो बचबो उचबो नाहीं तू। अरे तो डॉक्टर साहब, ई ना कहो कि कौनो मेहरारू ना देखिहैं, ये सुधरे वाला नाहीं हुआ है। ये वही मेर का आदमी हो कि जब तक ओकरे पूछी महिया पाइप डाल कर रखो तब तक सीधा रही, जैसे पाइप निकाल लेबो तैसे टेढ़ होइ जाई। वही मेर का आदमी हुआ, जब तक इनके दर्द रही तब तक नाहीं देखिहैं, लेकिन जैसे दर्द थोड़े कम बा तैसे ठुकुर ठुकुर अखिया से ताके लगिहैं कि कौन आवत बिया, कहा था हमसे कि हो देख रे, हो देख, ओकर पिछोड़वा कौन मेर लागत है, ओकर अगोरवा कौन मेर लागत है, कितनी गजब माल बाटे। बताओ, हम छोट भरे लड़का बाटी, हमसे ई कुल मेर बात करत है, हमरे ऊपर कौन असर पड़ी? ये तो हम तो कही थे कि चला जाए, मर जर जाए तो कितना बढ़िया रहा, सुकून मिली, कम से कम हमार पीछा तो छूटी इनसे। वाह सुखे वाह, हम जान गएन तू हमरे बारे में काव सोचत हो। हम तो जानत रहन कि तू हमार पक्का मित्र हो, लेकिन सबसे बड़ा दुश्मन हमार तू निकलेउ। सोचत हो कि हम मर जाई, तोकरे बारे में हम कितना सोचन, खवाइन पियाइन, साथे राखत रहन, लेकिन तू हमरे बारे में ई मेर सोचत है। आज के बाद तू हमरे साथे रहे ना, तू और हमार कौनो रिश्ता नाहीं, तो जा, भाग जा, अब हमरे लगे तै ना रहा। ए तो और काव कही, इतना छोट मोट लड़का बाटी और हमार तहार कौन दोस्ती? तू कहाँ 55 का, हम कहाँ 20 का, बताओ हमार तहार कौन दोस्ती है? बुढ़े में और कौनो जवान लड़का में दोस्ती होत है? लेकिन एक बात बताई काका, दूसरे के लड़के के बिगाड़ब गलत बात है। इतना बुजुर्ग आदमी होई के तू छोट भरे लड़के का बिगाड़त हो, ई नीक चीज है? अब तोहरे लड़का के केउ बिगाड़े तो तुमका नीक लागी? ई छोड़ दियो चाचा, बुढ़ौती है, थोड़ा ज्ञान वान बांटो। देखो डॉक्टर, तू हमें ज्ञान ना पेलो, हमरे ज्ञान बहुत बाटे। तहर काम है खाली खाली दवाई दे के, तू हमें दवाई दियो और अपन रास्ता नापी हम, ठीक है? ज्ञान ना दियो हमें, ई मुछिया और ई बरवा हमार वैसे नाहीं पाक है, 55 को ही ज्ञान बाटे, ज्ञान कूट कूट के भरा हमरे पास, ठीक बा? अरे तो हम तुका काहे ज्ञान दिए जाई, हमरे कुकुर काटे बाटे, बताए देन, बुजुर्ग आदमी हो, समझाई देन, तो कौन बगत कहन, ठीक है? लियो अपन दवाई लियो और 670 रुपया भय बाटे दवाई कहिया, फटाक से पैसा दियो, निकलो अपने गली। हे, हे, सुनो, पैसवा नाहीं लाए हो, ई का मतलब है? अबहीं तू इतना अकड़त रहे हो कि दवाई दियो फटाक से, पैसा बताओ कितना भाई, ई ऊ फलाना धमाका, इमका ढिमका। चुप मार पैसा दियो, नाहीं तो यहीं चुप मारे बैठो। जब तहार मेहरारू आई तो तुहें चार ठू और लगाई, तब पैसा दी, तब लेके जाई तुहें। ठीक बा, कहूँ जाए के नाहीं है, या तो पहले पैसा दियो तब जाओ, या तो चुप मारे बैठो यहीं। रहे हैं डॉक्टर साहब, दवा करा लिए हैं, बस पास में पैसा नहीं है। ऐसे ऐसे लोग आते हैं दवा कराने के लिए, आधा दुकान तो उधारी में ही चला जाता है एकदम से ना, पैसा ही नहीं देते हैं कोई, दवा करा लेते हैं और चल देते हैं। ए, सुनो, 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 काका, कहाँ जात बाटे हो? कहाँ जात हो, आँय? बैठो, बैठो, काहे भागत बाटे हो? अरे बच्चा, हम्मे जाए दे, दवइया हम करा लेन बाटे, अब बस अधवक तोर पैसवा लाग जाई बाटे, अगर जो समय से ना पहुँचन तो और मारी तोर काकी हम्मे, तो की मारी तो हम मरिन जाबे, बचा बचब नाई। चलो ठीक है, पैसा लाके शाम को दे देना, बट ये बोल दो, जो वीडियो देख रहे हैं चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को प्रेस कर दें, लाइक तो पक्का ही कर दें। तो भैया, बाबू, बहनी, अगर वीडियो आपको पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस कर लें, ताकि अगला वीडियो डालने पर नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिल जाए। मिलते हैं अगले वीडियो में, धन्यवाद।